ई सरवा के चिल्लाए लाग, पड़वा सोइ गएन ससुर चिल्लात हैं, जाई देखी ता का बात है। का बा रे, किस तरह रोत है, हाँ? दूध चुक गए। हाँ? दूध चुक गए? अरे तो ससुर, एमे रोवे वाली कौन बात है रे? और पीबा। और पीबे? अरे सारे नहीं के, दिन भर में तू 15 लीटर दूध है पीबे, हाँ? सुबेरे से 2 लीटर चुकाई डाला। सारे नहीं के पड़वा सोइ गया है, तोका रोटी खाए के जिन कहा। मरबू सरऊ अबहीं तो तोहार कुल बिसर जाए। हाँ, हाँ, सरऊ नहीं के, ए सरवा तेहा ससगे न लइका होता। लखू, लखू निपुरी जिन जाऊ। अरे बाप रे, का सारे देख कैसे रोवत है। चुप, चुप, एकदम चुप, चुप हो। हम दूध पीबा। दूध पीबे? चल सारे टोकल गया, चल तही चक्किल बकिए। चल। सरऊ नहीं के, पड़वा ए सोइ गए हैं, दूध पीही। खाए पिए के इनका जिन कहा। चल। एक तो हम इतना गोरू राख लिए ही, हमार पूरा दिन इहिन चला जात है। घास, कोयर, भैंसी के गोबर, पानी छोड़ब, बान्हब, सब भैंसी के अकेले करे के होत है। आ एक तो दूध लेवइया कहि दे, "भैया घरे आई दूधवा लइ लेवा करा," लेकिन उसे कहिए, "पहुँचाए देवा करा घरा।" अब बतावा हम अकेले केतना आट पाई? अरे चुप हो जाते हैं राजू। अरे चटकीले, हमरे बेटौना के रस को दूधवा दे दे तू, देखत हऊ भुखान है, रोवत है। अरे तब का, हमरे इतना दूध ना बाढ़ा, चली हम तोहरे लड़के के दूध पियाई। भौजी के दूध। अरे दे दे तू ना, लड़किया है, देखत हऊ रोवत है, भुखान है। दूध लेबा। अरे चुप रहो, देवावत ही। लड़किया हन तो का भा, मेहनत लागत है दूध बटोरे में। अरे जानत ही मेहनत लागत है, जैसे तोहार लड़के बच्चा, वैसे आपन लड़के बच्चा समझ के पियाई दे। हाँ, दूध पीबा। अच्छा चुप रहो, यही बात है ना? हाँ। लावा दे दे एक नेपन। हाँ। हाँ। अब खुश है ना? अब दोबारा जिन आया। हाँ। का भरे? बाबू, आज भौजी चिनिया नाई खाए रहिन का? चिनिया नाई खाए रहिन? काहे के? ई दूधवा मिठाता ही नाई पे। अरे ससुर, इनके चीनी खाए से दूध कैसे मीठ होया? हाँ, जब ये चिनिया खइही, तब दूधवा देही, तब दूधवा मिठाए ना। अरे ससुरऊ नहीं के, ये दूधवा नाई दिहिन है। हाँ। इनकर भैंसिया दूधवा देहेस। हाँ, अबले तो नहीं कहिन है कि हमरे इतना दूध ना बढ़ाई, चली तोरे बेटवा के पियाई। अरे सत्तू दादा, बेटवा भाई तोहार बड़ा हरामी है। अरे चटकीला, लड़किया है, लड़कइया कही गया। देखत हूँ अबे एकरे दिमाग ना आई है। हाँ, वो तो देखात है जैसे कबो पायन ना। पिए बेटवा, तू पिए। तू का? चल घरे अब। बाबू, एक निप्पल और पीबै। का? एक निप्पल और पीबै। सारे, अब तोका हम मार देब, बताइ देत ही। चल सारे, चुप। सारे नहीं कि कितना दूध पिए थे रे, तोका सारे यही चटकिलवे खिए रहा ले आ रहा है। यही गोबर पानी करते, भैंस सैंस चरौते, तब चटकीला खूब दूध देती। सही बाबू, अगर हम यहाँ रहबै, गोबर पानी करबै, भैंस वैंस चरउबै, तब चटकीले भौजी खूब दूध देही। अरे सरवा, चटकिलवा ना दे, उकर भैंसिया दे, तब उ तोहका पिए खातिर दे। सही बाबू? हाँ। ए बाबू। का बरे? तब बतिये चलाओ बाबू। अच्छा चल ठीक है, हाँ। अब जे तब बात करी थे। हाँ, हाँ, हाँ। अरे कहत ही चटकीले। हाँ दादा, बोला। इतना भैंस गोरू रखे हू, आ इतना खेती बारी है, कुल अकेले करत करत हैरान हो जात होबू ना? हाँ दादा, बतिया सही कहत हा, लेकिन जब अकेले ही करे के पड़बे करे, जब इतना भैंस गोरू रखे ही, और केहू हइयो ना आया है कि करवाई दे, बाटी त अकेले ही। अरे उहे हमहू कहत ही। का कहत हा? यही कहत ही कि हमरे बेटौना के रख ला नौकरी पे। नौकरी पे? हाँ, नौकरी पे। अरे कुल खेती बारी, गोरू बछरू सब अकेले कइ के रख दे। अच्छा। हाँ, एका पैसा कौड़ी कुछ जिन दू, बस एका पेट भर के दूध पियाई देवा करा बस। अच्छा, ई बात है। हाँ। लेकिन सब तो दादा अपने बेटौना से एकदम पूछ ला। हाँ, हम कइ लेब, हम कइ लेब, कुल कइ लेब। का रे? तू कइ लेबा? जब इहे बात है, हाँ। तो तहार नौकरी पक्की जाने। हाँ, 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 हाँ। हाँ। तू आजे अबहिने जा, हाँ। हमार दूध बेच के आवा। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ। बेच लेबै हम। बेच लेबा? हाँ, लइ जाओ, लइ जाओ। हाँ, तब ला। हे बाबू। हाँ? गठिया दरस की गठिया। अरे सारे तू नेपाल ना छोड़बा, ने? नेपाल जिन छोड़ा सारे तू। ला, लग जा। अब का खड़ा होई लखत हा? आपन दूधवा दा। अरे दूधवा देहे ताऊ। ई है, ये है? और का? ई तो भैंसिये का है, तू तो कहू हमार दूधवा बेचे का है, आपन दा। अरे राम हो, सब तू दादा अपने बेटा को संतोष दिया। बस तुरंत चटकीले। ऐसे दूध बेचे है? का रे सारे, यही टाइन का दूध हुआ, यही या भैंसी के दूध आई। यही बेचे का है? जा बेच के आओ जल्दी। हम समझ नहीं पाए, तू सब हमको समझाए नहीं पाए, तो हम पगला ही हैं। और सुना? हाँ? 50 रुपये खाले जिन बेचे। हाँ, ठीक बा। हाँ। हाँ। जा। ठीक बा, ठीक बा। कहो दादा। हाँ? तहार बेटौना हाफ माइंड है का? हाँ, थोड़ा थोड़ा है। अच्छा, तबे ऊट पटांग बतिये करत है। हाँ, और सुना? हाँ। हियाँ रहे वो काम वाम करे। हाँ। अगर ओसे कौनो गलती उलती हो जाए ना, ओका मतलब बुरा जिन मानू, ओका समझाइ देवा करा बस। अरे ठीक है सत्तू दादा, आप बेफिक्र रहें, अब तो जानिन गई हाफ माइंड है वो। हाँ, हाँ। को दिखाता ही नहीं है। चलता ही एक निप्पल भर ले, ओइसे पियत रहा, बेचता रहा भाई। हाँ, अढ़ाई दिन, अढ़ाई दिन, अढ़ाई दिन। 50 रुपये लीटर है तो। ताजा ताजा दूध लेला भौजी वाला, दूध लेला। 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 अरे दूध वाला, दूध दे जा हो। वाह, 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 वाह। अरे तुहिन चलावा यार। दा, दा, दा। कै लीटर लेबा? 1 लीटर। अच्छा। कहो। हाँ? ई तहार दूधवा बहुत केस बहुत पातर है, पानी इतना मिला है यार अपने दूधवा में। तू यार पागल ओगल तो नहीं है? हम दूध देइ थे, हमरे भौजी के दूध है। कहो, तोरे भौजी दूध देथिन? अरे राजू, कै लीटर दूध देथिन जौन तू बेचे लेके आई यहाँ? कहा था दिमाग जिन खराब करा, डल्लू मारा तार मुड़ उड़ फाट जाए। हमरे भौजी दूध दे है, हमरे भौजी भैंस दूध देता। अच्छा गरमा जिन, कै रुपये भो? 50 रुपये। कहो राजू, 50 रुपये लीटर है दूध? हाँ, और का, प्योर भैंसी दूध है। अच्छा, भैंसी का है? हाँ, मिलावट ना होई, पानी उनी रचे ना आई हमें। ला। दिमाग खराब कर देते हैं। ताजा ताजा दूध लेला भौजी वाला दूध लेला, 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 दूध लेला भौजी वाला दूध लेला। अरे हे बाबू दूध वाला, तनी रुका तो। का दादा, लेबा का? हाँ हाँ बाबू, रुका रुका। हे लौंडे, जा रे दूध लेके आओ। हाँ बाबू, जाते लेके आई था, पैसवा दा, तब तो लेके आई। हमरे कपार खाया सरऊ, ना देब एक्को रुपया, जा लेके आओ अपने पैसा से। ठीक है, जात ही, न देब तो। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। कितना चाही? आधा लीटर। अच्छा, अच्छा। बाबू हो, हे देखे, एक घूंट कम दीन है। अरे लौंडे, ओकर लड़का देख के एक घूंट कम दे, हाँ? पूरा कर सारे ओका, पूरा कर। हाँ, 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 दादा, दादा, पूरा कर दे, पूरा कर दे, पूरा कर दे। ए, लौंडे, मुँह बा, मुँह बा, मुँह बा। नहीं, मुँह में नहीं, एमे दा। नहीं, नहीं, एमे जब ज्यादा हो जाए, मुँह में एक घूंट नापना है, एक घूंट नाप के देबै। मुँह बा, मुँह बा, मुँह बा। चला, ठीक है, जा। अरे, एका सरवा का देखा, एका कहे रहे हम एक घूंट पूरा करे के, लागत हमरे बेटौना के मुँह में मूतत है का? अरे हे लौंडे हे, तै सारे हमरे बेटौना के मुँह में मूतत है? अरे नाहीं दादा, नाहीं, नाहीं, नेपले ला एक घूंट पूरा करते, ओस करी ज्यादा हो जाता है। अच्छा, अच्छा, पूरा कर, पूरा कर। हाँ, ठीक बा, ठीक बा। ए, लइ जाओ, तार पैसा लइ जाओ, चला। ला पकड़ा। ताजा ताजा दूध लेला भौजी वाला दूध लेला, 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 ताजा ताजा दूध लेला भौजी वाला दूध लेला। ए दूध वाले, ए रच्ची हियाँ आवा तो। कैसी हमका देखते मन एकदम मगन होई गवा। लागत है कौनो जिद्दी आशिक है। रह जा, हम इनका अपने जाल में फंसाई, इनका मूड़त है। कै रुपये लीटर दूध है? 50 रुपया। अरे, बहुत महंगा है। 40 में, 40 में। तबो महंगा लागत है। 30 में ले ला, 30 में। अरे, सही सही रेट लगावा। 20 में ले, 20 में, 20 में। अरे, इतना पैसा ना बा हमरे पास। अरे, 10 में ले, 10 में। हाँ, लागत है मुर्गा फंस गया। एक दाईं ऊ छू लेवे, तीन दे दे। एक काम करा, एक दूधो तू ले चला जा अपने घरे। हाँ। हमरे पास 10 रुपये का, हाँ। हमरे पास एको रुपये ही ना है। एक काम करा, तू पैसवा जिन दा, दलुइया से लइ जा। हाँ? हाँ, हाँ। सही में? लइ जा, लइ जा। दलुइया से? हाँ। ठीक है, जाए फिर? जा, जा। Bye bye. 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 कल फिर ले जाए, हाँ? अरे, रोजे ले जा। बाय। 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 भूले जिन, बिहान फिर ले जाए, हाँ? बाय। बाय। कितना नीक लड़की आय। हियाँ छुए, हियाँ छुए, और हियाँ तक छुए। बाय। बिहान फिर आओ। बड़ा निक लड़की आय भाई से, बड़ा निक लड़की आय। अब हम तो रोजे भौजी से दूध मांग मांग लइ आवा करब, लड़किए फ्री में दइ देवा करब भाई। ऐसे रोजे रोज फ्री में जब देब ना कि जान एक दिन हमसे पट जाए। जब पट जाए तो बियाहवा कइ ले, भौजी से बहुत निक आय। जात ही भौजी के लगे। हाँ, ई तो बड़ा मगन होई चलावत है। और हमार डलुइयो ना लेहे बा। कहूँ 50 रुपया में डलुइये सहित तो ना बेच के चलावत है। कहीं जैसे पूछी थी तो। ए, सुन, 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 पहले सुन। का भौजी? अच्छा, दूधवा बेच दे। हाँ, बेच दे, बेच दे। अके तो इतना मगन है, हमार डलुइये का करे ते? डलुइये की लड़की के दे दे। बहुत निक रही है। तो हमार डलुइये सही दे दे हो का? हाँ, दूधवा फ्री में दे दे। ए भगवान, दूधवा फ्री में दे दिया तू? अरे, हमरे ऐसे छुए से काय? फिर हम 10 रुपये कम कइ दे, 40 हम कइ दे। फिर एकदम यार छुए से हमके, फिर 10 रुपया और कम कइ दे, 30 हम कइ दे। फिर यार ये छुई दे, 20 हम दे दे, फिर यार ये छुई दे, 10 हम दे दे, फिर ऐसे ऐसे छुई दे, हम ओकर डलुइये सहित दे दे। हे भगवान, एका अगले पगले हम रखब हमरे घरे, हमार पूरा भट्ठा बैठा देइहैं। आज एक दिन में ई हाल है, लड़की के चक्कर में हमार डल्लू सहित दे चलाएन। अब बिहान पता लाग तू कोनो और लड़की के चक्कर में हमार घर दुआर दे देबा, तब तो हम कंगाल हो जाब एकदम। ऐसी भला है भैया, हम अकेले ठीक रहे, अब हम तोहका नौकरी ना रख पाउब, तू जा अपने घरे। अरे नाही भौजी, ऐसन जिन करा, हमका नौकरी में रखला, तबई तो हम ओका जाब। फिर देखा है, पहली बार कौनो लड़की हमरे दिले में गुदगुदी लगाए बा। अरे गाड़ू, तोहरे गुदगुदी के चक्कर में हम अपन घर दुआर लुटवाई देई, आ हमरा दुआरे से आज चले जाए, आज के बाद हमरा दुआरे देखाई जिन पड़े, बतात ही। आ सत्तू दाबे लियाई तो बिल्कुल भी ना आया दूध ले। अब क्या लखा था तू? चले जाया। बतावा ले, इतना दिन से हमका केहू मिलबे ही नहीं था, और जब मिलबो हो जवन आगल पागल मिले, हमरे भैंसी के दूध का हमका सहित बेच देते।